जिज्जी नमस्ते। नमस्ते ललका बहिनी, नमस्ते। और जिज्जी का हाल चाल बा? और जियरा क हाल चाल बताओ, और लड़के बच्चन के का हाल चाल बा जिज्जी? ठीक बा ललका बहिनी, जियरो क हाल चाल बढ़िया बा, लड़को बच्चे सब ठीक ठाक हिन। बस ऐसे निकर परी रहन घर से तनी भर टहरे के मारे। और आपन हाल चाल सुनाओ, और तोहरे बूढ़ा क का हाल चाल बाटे? ठीक बा जिज्जी, बूढ़ो क हाल चाल बढ़िया बा, सबका बढ़िया बा जिज्जी, बस अपने सुनाओ। ठीक बा ललका बहिनी, बस ऐसे थोड़ा सा जीव उबत रहा तो कहन लाओ तनी भर घर ही से निकर परी, तनी भर बैठी उठी केहू के लगे, मुँहे गुने केहू के लागी। का करी, बहुत जीव कचाई गवा ललका बहिनी। का भा जिज्जी, काहे जियरा उबत बा जिज्जी? कुछ सोचत तो नाई हो जिज्जी? ऐसन कौनो बात हो तो बताओ जिज्जी, अपने जियरा के बतिया हमसे बताए सकत हो। का कही ललका बहिनी, ई जब से लॉकडाउन लाग है, तब से कहित तो है बड़ी परेशानी आई गए है। कहित तो है कि खर्चा भरे के पैसा नाई निकरत बा, न कहूँ आवत है, न कहूँ जात है। दिन भर का बोलत है, हरे वहरे बीत जात है। अब कहित तो है कि साग सब्जी भरे के पैसा घर में नाई रहत है, बड़ा सांसत होत है ललका बहिनी। सही कहियो जिज्जी, कहित तो बा कि लॉकडाउनवा हमरेन के खाए लिहिस जिज्जी। बजारे निकर जावा जात रहा तो समोसा फुल्की लड़कन खरती ले लिया जात रहा, रस्ता बिरस्ता लड़के खाए लियत रहिन, खुश होई जात रहिन। कहित तो है अब तो लुकवाई के बर बजारे जाए के परत है कि कहूँ लड़कवे देख लिए तो कौनो चीजिया जनाए ना दिया कि लइके आई अम्मा, लइके आई अम्मा। अब का करी, हमरो उहे परेशानिया बा जिज्जी। सही कही ललका बहिनी, कौनो चीज मुहस्सर नाई होत कि मुँह के तरे डाल लियो। अब उहे दाल भात रोटी सब्जी खाओ घर मा, कचाई गए है जियरा कहित तो बाटे। और एक जन से कहो कि जाओ तनी भर कहूँ शहर कहर अब कमाओ धमाओ, तो एक जने सुनते नाई हैं, रिसिहा परत हैं, कहते तू ही चली जाओ, जाओ कमाई आओ। अरे ये जिज्जी, ऐसे दिना नाई लाग रही। का करे जिज्जी, केतना मनई यह विपतियम देखबे किहू, केतना मनई घर बार उजर गए जिज्जी। अरे शुक्र मनाओ कि हमरेन के घर बार वाले सब अपने अपने घर में हईन, खुशी हईन जिज्जी। जौन नून रोटी आटा जूरत बा तौन अपने घर में खावा पिया जात बा जिज्जी। का कहे जिज्जी, दुनिया संसार के ऊपर पड़ा रहा विपत, तो हमरे ही सबके कौन बात है जिज्जी। अच्छा तो अब ठीक बा, अब जियरा हमार उबत रहा, तुमसे बतुआए लिहन दुई झोंक, जियरा अस्थिर होई गए। अब चली घरे बहिनी, अब बनावे टनावे टेम होत बाटे, देखत ही 4 बज गए। बतिये बात में अब सौकेरे बनाई लेब, गर्मी महीना बाटे, सौकेरे बनाई लेब, बनाए के दुआरे मुहारे खटिया गिराए बैठब, तनी भर जुड़ाब उड़ाब, तनी भर का बोलत है, बैरिया सझौ जुनिया चलत है। चली अब का करी। हाँ जिज्जी, चलो अब हमहू चली। अब जाइत है यहाँ से, कुल रहिया मतान परा होई घरे, बहारब टहारब, चौका बर्तन कुल करबे, तब हमहू के बनावे के टेमिया होन जात बा जिज्जी। जाइत है से खेतवा चली जाब, देखी कुछ फरा वरा हुए साग सब्जी तो तूरे चली, देखी का बोलत है, लौकी फरा रहा, कहन एक ठो लौकिए तूर चली, वह लौकिए बनाए ढारी, का करी जिज्जी, रोज रोज लौकियो नाई नीक लागत है। बुढ़ऊ बोए हैं सब्जिया मारे कुल के, लेकिन अब का कही, बरखवा में कुल सब्जिया होई गए है खराब। और बजारे जाओ तो कौनो सब्जिये नाई समझ में आवत है, और जैसे बजारे से कौनो सब्जी लावे के नाव लियो, तैसे बुढ़ऊ ले छन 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 छन, ले छन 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 करे लागत हिन। कहलिन जौन रहे घर में तौन बनाओ, चनाओ, खाओ पियो। हाँ बहिनी, अब चली, अब देखी हमरे झिनको हियरत होई कि अम्मा कहाँ चली गई, कहाँ चली गई। और एक जन के तो तू जानते है, अब जैसे जात तैसे का बोलत है, जहर उगुली है, कहाँ रहियो, कहाँ रहियो, कहाँ पंचायत करत रहियो। तो वनहु बतिया हमें सोचे के परत है, घर से निकरे के परत है, तो सोच समझ के निकरे के परत है। का करी बहिनी, चली अब का बोलत है, जाओ तुहू करो धरो, अब चली हमहू करी धरी। ठीक बा जिज्जी, चलो दुई झोंक बतुआए लिहन, अब फिर मिलबे तब फिर बतुआब तुमसे अस्थिले में। अब देर तोहरो हुअत बा, हमरो हुअत बाटे, तब का करिए, बनियारो तो हुअत बा जिज्जी, चिराग बत्ती टेम हुअत बाटे, कौने जून जाब, कौने जून बनाई, तब चलित बा जिज्जी, नमस्ते। तो ठीक बा ललका बहिनी, अच्छा भैया बाबू, अब हमहू चलित है। वीडियो पसंद आए होई तो लाइक जरूर कइ दियो, और हमरे चैनल पर पहली बार आए हो भैया बाबू बहिनी